देखो कैसे शकल बना है। हमारो तो शकल देखो, हमार कौतन शकल बनी है। का आदमी दाना कितने निकरे हैं बड़े बड़े। तो इनका इलाज कराओ। इलाज कराओ का? डॉक्टर के पास जाए थी, डॉक्टर कहा जवानी के दाना निकरे, बियाह करा ले, सब सही होइ जाई। ऐसा करो, तुम कोऊ लेके भाग जाओ, ज्यादा जल्दी में हो ना, हमें पास पैसा कौड़ी नहीं, हम खेती वेती ना बेचब। खेती काहे ना बेचियो? तुम अपने बियाह में तो खेती बेच लेहो। फिर हम अपने बियाह में हमते गलती होइ गई, तो तोहू गलती करिएगा। के दुआरे जाओ, बैठ जाओ, वो कहते, "हे लो, ई सार रंडुआ, इनका दुआरे ना बैठो।" दुआरे नहीं बैठ रहे हैं, गाँव किनारे शाम टाइम बैठिन पुलिया के लगे, तो कहते, "हे लो, सार रंडुआ दुनिया के बहिनी बिटियन देखत है।" ऊट पटांग करके ये घर में जगह नहीं है ना, तो अपना कहूँ लेके जाओ। आधा हिस्सा ले, हाँ बप्पा, आधा हिस्सा। यार, पता नहीं हमारा लड़का है कि दूसरे का लड़का है। ये देखो, वो लड़का हमारा कहूँ नहीं बोलत, ये देखो कैसे बाप से लड़ी रहा, दे रहे के मार थप्पड़ दे दे। गांजा फूके खुद टहलत खुद है। हाँ।